अरे दलिया दे यार हमहू के। दलिया चले जाओ। अरे यार भैया, हमहू के चोखो ओखो दे दे यार, चावलो वालो दे दे भाई। अरे यार। भैया, दाल ओल चाहे और केहू के हो? अरे यार भैया, दलिया नाहीं देने यार, के देते ही नाहीं कुछ। चोखा? अरे यार भैया, हमें चोखवा दे यार। चोखा आपके? अरे यार, हमके चोखवा देता काहे यार भैया, हमार पतरी वैसे खाली बा। का बा चंदे भाई, कैसन सबका पत्तल भरा भरा, तोहार कैसन खाली बा? अरे यार, दाल वाले आ रहे हैं, दलिया ना दे, चोखा मांगे थे, चोखो ना दे देन, पता नहीं काहे की। को आशीष भाई? हाँ। इनके जब बुला रहे त काहे कुछ देत नाहीं है? भैया, तीसरी दइया बैठा है, अब बताओ कितना खियाई हम? तीसरी बार पेट ले भैया मड़ार। अरे यार, खियाओ तो खियाओ, नहीं मत खियाओ जाना। अरे देख देख, खियाई, दुई दिन 10 दिन तो के खियाई। हम खाबे न करब। अरे खा, पेट भर गया बा, खा चाहे मत कर, तो पेटवा भरा गया बा। हाँ, तोहार बाटी चोखा का तेल ले जाना ही नहीं, हम ना खा।